जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी प्रादेशिक समाचार में। उत्तर प्रदेश से बड़ी खबर, उमेश पाल हत्याकांड में शामिल आरोपियन के बढ़े मुश्किल, परिजनन एससी एसटी एक्ट के धारा बढ़ावे बिना देहे हैं एप्लीकेशन। अलीगढ़ में सेंट्रल बैंक ऑफ इंडिया में ग्राहकन के खाते से गायब है करोड़ों रुपया, करोड़ों रुपया गबन करे वाला मैनेजर फरार, एफआईआर दर्ज। कैलिफोर्निया, आधी रात के भारत सरकार के केहेस अलर्ट, फेसबुक पे लाइव वीडियो बनाए नोएडा के एक आदमी पियत रहा जहर। अतीक अशरफ मर्डर केस के सुप्रीम कोर्ट में सुनवाई आज, दुई याचिकन में हत्या के हाई लेवल जांच के मांग, उत्तर प्रदेश सरकार दायर किहे बा कैविएट। निकाय चुनाव में जीत जारी रखे बिना हुंकार भरिहें योगी, 2 दिन में गोरखपुर मंडल के चार जिलन में जनसभा करिहें मुख्यमंत्री, चिकित्सक व्यापारी सम्मेलन में होइहें शामिल। गोरखपुर कामाख्या एक्सप्रेस से 3 करोड़ के सोना जब्त, बिहार से दुई तस्कर 5 किलो सोना के साथ गिरफ्तार, गोरखपुर में 40 लाख कैश संग दबोचा गए रिसीवर। राजस्थान राज्य विधिक सेवा प्राधिकरण जयपुर लीगल और डिफेंस काउंसिल सिस्टम जरूरतमंद व्यक्तियन बिना करत रहा पैरवी, दइ जात बा निःशुल्क विधिक सलाह। आजमगढ़ से पूर्वांचल के निकाय साधे में जुटी भाजपा, भाजपा छात्रों ने 12 जिलन के पदाधिकारियों और जनप्रतिनिधियों के साथ बैठ के बनाई गई रणनीति। आजमगढ़ में अज्ञात वाहन के टक्कर से युवक के मौत, देर रात भय हादसा, तेज रफ्तार वाहन के चपेट में आई मोटरसाइकिल, एक के चलत बा इलाज। अवध एक्सप्रेस ट्रेन में भई महिला के डिलीवरी, रेलवे के मेडिकल टीम के क्विक रिस्पांस, कप्तानगंज स्टेशन पर दइ गए सब सुविधा। मंत्री सूर्य प्रताप शाही चुनावी कार्यालय किहन शुभारंभ, कहेन नगर पंचायत में रहे 22 घंटा बिजली, कार्यकर्तन से चुनाव जितावे के अपील। अयोध्या में बयान दिहे हैं मंत्री सूर्य प्रताप शाही। कानपुर में 12 किलो चरस के साथ दो तस्कर अरेस्ट, एसटीएफ बिहार से यूपी में चरस तस्करी करे वालन के दबोचेस, कानपुर मादक पदार्थ तस्करन के सेंटर पॉइंट। अयोध्या में पत्रकारिता विभाग में साइबर अपराध और युवा विषय पर व्याख्यान, डॉक्टर दिग्विजय सिंह के बयान, सोशल मीडिया व्यक्तिगत जानकारी साझा करे से बचें। वाराणसी के अस्पताल के टंकी में मिली सड़ी गली लाश, शव निकाले बिना एनडीआरएफ के बुलाए गए, हॉस्पिटल में टंकी के पानी पियत रहन लोग। इलाहाबाद, अतीक अशरफ के मर्डर पॉइंट से रिपोर्ट, हमलावर धोबी घाट, डिस्पेंसरी और होटलन के बीच जगह चुनेन, जहां ठहरेन वहीं 500 मीटर दूर हत्या किहन। कानपुर में स्पा सेंटर के आड़ में चलत रहा सेक्स रैकेट के खुलासा, संचालिका सहित 13 कॉलगर्ल, सात आदमी अरेस्ट, थानेदार एसीपी शिकायत के बाद भी नाय करत रहन कार्यवाही। लखनऊ कैंसर संस्थान में बने बोन मैरो ट्रांसप्लांट सेंटर। लखनऊ कल्याण सिंह कैंसर संस्थान में बोन मैरो ट्रांसप्लांट और इम्यूनोथेरेपी के होए शुरुआत। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। आपन और अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।